जाई, कहिया हमरे घर से तू उच्छिन होबू। अरे, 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 का है शीतल बिटिया, केतना बिगड़ी बाटू, हैं? आखिर भवा का? तू जौनिन वार से हो, अउबू वही वार से चार घोंसा लगउबू। इतना जोर जोर चिल्लात यहाँ दुआरे सुनात बाटे। केतरी तक खराब शीतल बिटिया नाहीं ना, जौन हरदम मैं बोला करत हो तू। हे लखा, तू आपन ज्ञान बुद्धि अपने लगे धरे रहा, जानता है? बिहान का आन के घरे जइहैं, इनका बोलब डांटब ना, इनका गुण सहूर ना सिखाउब। तो का कहे मनई, महतरिया मरि गए बचपने में, मामी मामा के साथे रही, ममिया ममउना कुछ सिखउबे ना भवा। तुहैं का करे के बा? अब जब तो हमें मिले कि ममिया कुछ सिखउबे ना बे, कुछ सिखा के पठाएन नाहीं ना। हाँ, हम जानत ही, बिहान का बिटिया आन के घरे जाई, लेकिन तोहरे के समय बोले के चाही, जानि गयू? एक बात और बताइत है, बिहान शीतल बिटिया के लड़का वाले अवइया हैं देखे, और कौनो ऐसो घराने से ना आवत हैं, बढ़िया घराने से आवत हैं। अच्छा बा घर द्वार, लड़का अच्छा बाटे, घर द्वार के साफ सूफ कर लिया, बिहान अइहैं देखे, ठीक है? हे भगवान, यह अभागन की ता इतना अच्छा रिश्ता, इतना बढ़िया। तोहार एकदम तो बुद्धिया भ्रष्ट इतना होइ गए बा, इतने अच्छे घरे से रिश्ता लगावत हा शीतल की ताई, तो अच्छा खासा दान दहेज दिए के परे, ऐसे ना बड़ मनई के घरे तू पठाई दिया बा। अब फिर इनका महतारी बाप का दाइन के का बाटे, जे इतना अच्छा घराने रिश्ता तू देखि आया, बड़ा मनई के घरे। चला है धूमधाम से शादी करे, का जानी का इनके महतारी बाप इनका छोड़ के चला गा बाटे, हैं? अरे नहीं, नहीं, तू हमार बतिया ना समझू। अरे मतलब रईस इंसान है, खेती बाड़ी वाले हैं, किसान है, इतना बड़ मनई ना है ना, जौन तू कहत है हम तुका बड़ मनई तो तू बड़ मनई समझ लियो। मतलब ऐसे यहाँ खात कमात है, मेहनत मजदूरी करत है, और का हुआ भाई, जौन है रजवाड़ा बाटे, रजवाड़ा घरे ना करत ही शीतल के बियाह हम, जानती है? तब कहत बाटे बड़ मनई के घर शीतल के बियाह करत ही। आज तैया से कहा ना, एक साधारण सा परिवार है, गरीब है, इतने अमीरे घरे बियाह देखबा, दाना दहेज तो दिए के परे। जवन चला हो तू बड़ी ओखरी में मुड़ डारे, इतना ही डारे कि बस उतना ही चली जाए, ज्यादा ना डारे कि बीचे बिकने पर जाए खेत बारी सब कुछ। अरे नाही, नाही मलकिन, तू हमार बतिया ना समझियो। खेती किसानी वाले यहाँ सब मेहनत मजदूरी करत हैं, बिना कमाने, बिना मजदूरी के। जानता है आजकल के जमाना में किसानन के घरे चूल्हा नाहीं बारे का है, तो ऐसे ना है। हाँ, हाँ, उ तो बतिया तू ठीक है कहत बाटे हो। पैदा होते महतारी बाप खाई गई बचपने में, तो अब कवन इनसे अभागन से बड़ मनई के घरे के लड़का शादी करे, अच्छे घरे से अभागनी से बियाह ही ना होए। वैसे कौनो होइए जी, मेहरारू ताई तरसा लुका हुए, उहे करे इनके साथे बियाह, जानता है? अच्छा चला, तोहार देखित है हम, तू रात दिन शीतल का हरदम अनाप शनाप ताना उताना मरबे करत हू, जौने पउबू उहे बोल देबू लप से। तूसे हम जवन कहत हई ओकर ना सुनबू। घर दुआर साफ सूफ कइ लिया सब बढ़िया से। अब यहाँ लड़का वाले अइहैं देखे, जान गऊ, नहीं तो ऐसे रहे जैसे सोड़ बारह बना बाय। का हमसे काम एक बतावत हा? जेका लड़का वाले देखे ही वही से बोलते नहीं, जाए उहे अपन साफ सफाई घर का कइ डारे। हम काहे करी? कौनो हमार बियाह देखा जात बा, जवन हम चली घर के साफ सफाई करी? आ शीतल का देखे आवत है, जाए वही साफ सूफ कइ डारे। हम का बतावत हैं, हमरे बस का नाहीं ना कौनो काम, जान गया कि नाहीं? ठीक है मामी, हम कुल काम कइ डारब, लेकिन मामा से लड़ा ना करा मामी। हाँ, हाँ, तो जा कइ डारा, का खड़े होई के मुँह ताकती है? बात सुनन ज्यादा अच्छा लागत का दुई जने के? आए तू है? हाँ, तो घर के साफ सफाई जब कइ डारे बाटू सब, तो का खड़ी होई के लखत यहाँ? थक गए, सुहतात यहाँ का? सुहता ना। जाए के कुछ मर मीठा बनाए डारा, नहीं बिहान लड़का वाले देखे अइहैं ना, तो का पानी पत्ता दीन जाए। जान पड़ता है कि पहाड़ ढकियल डारे बाटी घर के साफ सफाई कइ के। अरे तो मामी, पानी पत्ता देख ताई रेडीमेड मीठा आए ना, का करे ताई घर में बनाए डारी, मामा से कह के मंगाए दिया। हाँ, तू जस बतावत यहाँ, रुपया धरे बाटू ना, रेडीमेड मीठा लावे के ताई। तोहार बाप मनई लागे तो ताई रुपया दई के गा रहे ना हमें सबका, कि लिया हमरे बिटिया का धूमधाम से बियाह कइ डायो। तनी मरा रुपया ना धरी, जान गऊ, जा, 1 किलो चीनी लाई के गलाए के ऊ मिठाई बनाए डारा, वही के पानी सबका पिया दीन जाए, समझियो? चिपाई मार के। हुआँ हमें तना ना रुपया धरा बाकी, चलब हम तुका लाउब दुकान वाली मिठाई अच्छा बढ़िया, प्योर छेना और बर्फी, रसगुल्ला खाओ, तुका देखे आवत है तो उनका। ठीक है मामी, जात ही फिर बनाए देबे। आधा किलो दूध धरा बा, हम आधा किलो चीनी धरी बा, घोट के वही का बनाए देबे। हाँ, हाँ, जा, 10-20 निकल आए बस, कौनो जरूरी ना एक आध किलो बने तबे जाने कि हाँ मिठाई बनी बाटे। 10-20 बना लिया मुश्किल से, पानी पत्ता दिए भरे का, कौनो जरूरी ना घर के मनई खाए। तोरे में काम निपटावे का तो हुआँ चली है, बतावत है, 500 का, 2000 का खर्चा। ये हम लाउब उनका, चलब रेडीमेड मिठाई, छेना रसगुल्ला खवाउब। अच्छा भाई, हमें बिटिया तो बहुत पसंद ही है, हम अपने बेटवा के बियाह करब, अपने घर के पतोह बनाउब। हम सगाई कई के जाबे ही लगते, एक ताई अंगूठी अंगूठी सब लई के आई यही। अरे हाँ, हाँ, काहे नहीं, रिश्ता पक्का करो। अच्छा बा, बहुत बढ़िया बा, हमहू का अच्छा लागे। यही लागे सगाई कइ लिया, अंगूठी पहिनाइ दिया, रिश्ता पक्का होइ जा, कौनो बात नाहीं ना, बढ़िया तो बाय। हाँ बहिनी, हमार लड़की तुहिन का ना पसंद बाय, जहिन देखत उहे कहत है कि जी एका देख ले एक दाईं, दोबारा नाही न करे। हमार लड़की एकदम सुंदर सुशील या है, कौनो चीज में कमी न पउबू, अपने घरे लई जाबू जब पतोह बनाए के तू। अच्छा, अच्छा, हम आपन बिटिया बनाए के राखब अपने पतोहू का, जानती है। अब आज से हम तू समधिन समधिन होई गएन, जानियो। ये बेटवा, अंगूठी पहिना दिया, सगाई होई जाए यही लगता है। बार बार की जब नहीं आवे के ना रहा, सीधा शादी में आवे के बाय, जानता है बेटवा। ठीक है अम्मा, जैसन कहा वैसन करबे, वैसन ना हमें मौका छुट्टी रहता, जानती नहीं यहाँ। यही लागे सगाई वगाई कइ दी कि सीधा शादी में आई, इनका लइके चली। हाँ बेटवा, जब लड़की पसंद आया तो यही लागे रिश्ता पक्का करा। जानता है, दुविधा वाला काम ना रहे, सगाई वगाई यही लागे होई जाए। अब तुहू का पसंद आया बेटवा कि ना लड़की बा? अरे अम्मा, हमका का पसंद करे के बा? पसंद तो कई डारू तू, तुहे पसंद है तो जना हमहू पसंद, तोहार पसंद भला कहिया फीका पड़ जाता है। जब तुहिन का पसंद हिया तो जना हमहू पसंद ही नहीं है, का खराबियाँ हैं? तो ठीक है बेटवा, अंगूठी पहिनावा, चला घरे। ये बिटिया, ई हमरे बेटवा का निशानी आए, एका जोगाई के रखियो, ई तोहरे सगाई का अंगूठी आए, अच्छा? ठीक है सासू अम्मा, हम जोगाई के रखब, हम बहाउब ना ई अंगूठी कब्बो। हाँ बिटिया, संभार के रखियो, नहीं तो कहा हेरुआई दी। पहिना देहेन अम्मा अंगूठिया, जानियो। चला बढ़िया बाय, पहिना देहा। साइज के तो बाय हमरी पतोहिया के अंगूठिया एकदम। हम तो जानेन ढील उल न पड़े, कसी असी न पड़े। बढ़िया बाय। अच्छा भाई, अब हमार विदाई करा, हमहू जाई अपने घरे। अब पतुआ का त सगाई वगाई सब कइल है ना, पतुआ का अब लई जाए के तैयारी करे के बाय। अब सीधा बियाह कइ के अपने पतोह के लई जाई अपने घरे, जानता है? हाँ भाई, अब तो तोहार होइन गई, जब तोहार इच्छा हुए तब शादी करा, हम तो रोकत हइये नाई ना। अच्छा ठीक है बाय समधिन जी, हम चली तहाँ आए। नहीं नहीं, चला समधिन, चला, नहीं तुम्हें दूर जाए के बाद देरी हुए। चलो, एक टेंशन तो खोपड़ी पर से हटा, शीतल बिटिया के बियाह तय होइगा, अब हमार शीतल बिटिया चली जइहें अपने घरे। भगवान हमें बिटिया ना दीन, लेकिन हमार बहिन आपन बिटिया दई के गए कन्यादान करे के ताई। इतना बड़ा हम किस्मत वाला अही कि अपने बहिन के बिटिया कन्यादान करे के पावत अही। सब केहू ना है इतना बड़ा किस्मत वाला बिटिया कन्यादान करे। हम शीतल बिटिया के अपने हाथे कन्यादान करके पठउब, हमार शीतल बिटिया जइहें अपने ससुरे। हाँ, हाँ, चला, बहुत बखान ना करा। हम जात हई खाए, हमरे लाग गया है भूख ही। जाए अपन अच्छा ही करा। बियाह का तय कई दीहिन एक ठी, कई के पठवत है, जान पड़ता है हमारे एक ठी महफिल जीत के आवा बाटे, इतना खुशी हुअत बाटे। अरे मलकिन, तू का जाना बिटिया के कदर, तोरे बिटिया हइये ना, न त का जनबू। हमरे बिटिया ना, लेकिन हमरे बहिन के बिटिया आए, जैसन हमार बिटिया वैसे हमरे बहिनिया के बिटिया, हमरी ताई सब बराबर है। तू तो कबो शीतल बिटिया का आपन बिटिया समझबे ना भऊ, तो का जाना माई के ममता कैसे हुअत है। मुला हमार शीतल बिटिया जहाँ जइहें सुखी सुखी रहें, हम भगवान से मनाई थी अच्छी तरह से रहें बस। बोले लग से डुअल जाई तब भले रहे, नहीं तोहारी भाषण सुनत सुनत हमार मूड़ पिराए लागे। उछिन्नी काटू। अच्छा ये बिटिया शीतल, अपने मामी के बात का बुरा न मानू बिटिया, अपने मामी के तो सहूर जनती नहीं यहाँ जैसी यहाँ, लेकिन उनके बात का बुरा न मानू बिटिया। तोहार शादी कर दिया, चली जाबू अपने ससुरे, जहाँ अकेले आपन रहिए, फैलहरे राज करिए, का करे के बाय तुम्हें ये बिटिया। हमार दीदी खतम भई ही तो हमरे ऊपर तोहार जिम्मेदारी सौंप के गई, तो हम भला बहिन के अपने जिम्मेदारी न निभाही? इतना तो भाई का फर्ज थोड़ा होबे करत है कि अपने बहिन का जिम्मेदारी थोड़ा मोड़ा निभाए सके। मानता ही हमरे बिटिया ना तो का हुआ, हमरे बहिन की बिटिया का बियाह ना कर सकी त अच्छे घरे मा। अरे वाह, शीतल दीदी तो बड़ी सुंदर अंगूठी पहिने बाटी, बहुत अच्छी बाटे। ये दीदी, लावा दे दिया अंगूठिया, कहूँ सिरज के रख दी, नहीं हेरुआ देबू। जानती है दीदी? ये भैया, ई तो हमरे सगाई के अंगूठी है, एका कैसे दे दी तुहका धरे का? आय भैया। अरे शीतल, तब का भा? का सगाई का अंगूठिया तो हेराए नाहीं सकत का? हेराए में दिया लागे? ठीक है भैया, लिया लइ जा सिरजि के धइ दिया। हेराए न, संभार के धरे आए। ए रोहित, ई का कहत है? शीतल अंगूठी आपन नाहीं संभार सकती? इतनी बड़ी शरीर शीतल आपन संभार सकत ही, अब अक्टी अंगूठी ना संभार सकती छोट भरे के? मारब वही ससुर नहीं के दो तीन चपाटा तोहरी। चुप्पे मारे चला जाए, बहुत तू धरैया बना बाटे अंगूठी के, तू ही रहि गयो धरे का। पाई मार के चला जाया। शीतल, तू आज के बाद ये अंगूठी केहू के दिहू ना, तोहार सास, तोहार आदमी तुका पहिना के गा बाटे, नहीं तो हेराई जाए तो डांड दिहू जहाँ से मन कहे तहाँ से। केहू केतनो मांगे अंगूठी दिहू ना, समझियो? एक ठौरी अंगूठी तू ख्याल नहीं रख सकतू शीतल? तुहे अपनी सामान के खुद तुहे ख्याल रखे के बा। केहू के दिहू ना, चाहे चीज जेतना मांगे अंगूठी। अच्छा? ठीक है बाबूजी, जात ही, चला जाबे, गुस्सा ना। हाँ, हाँ, जा, तुरंत जा, जरूरत नाहीं ना शीतल के अंगूठी के तुका। ये शीतल बिटिया, हम जानी थी कि रोहित और तोहार मामी बहुत ज्यादा ही लालची बाटी, इतनी लालची बाटी कि हम तुसे काव बताई। यही ताई बिटिया, हम तोरे मामी से और रोहित से केहू से बताए ना, तोरे ससुराल वाले इतना अमीर बाटे, तोहार सास, तोहारे आदमी। बस ए बिटिया, हम उनसे बहुत हाथ गोड़ जोड़न, बहुत प्रार्थना केहन कि हमार एक ठी भइने बा, बहुत सीधी बा, बहुत संस्कारी बा, बहुत प्यारी लड़की बा, और हमरे भइने के साथे तू शादी कर लिया। तो जौन बूढ़ा आई रही, वो मानी गई, कहीं ठीक है, हम अपने लड़का के साथी शादी तोरे लड़की के साथे करे के ताईं तैयार है। तब आई देखे, अब आई देखे तो पसंद आइ गऊ, यही लागे सगाई कइ दिही। बहुत बढ़िया रिश्ता बा बिटिया, बहुत बड़ मनई है सब, कौनो चीज के वह घर में तुम्हें दुख ना पहुँची कब्बो। बस ए बिटिया, बस इतना तुमसे कहत ही कि जवन तोहार सास कहे, जवन तोहार आदमी कही, उतना बात हरदम मानियो। कौनो चीज का उल्ट के जवाब ना दिहू, ना कौनो चीज का कबो दुख हुए दिहू। बिटिया, अपने के नाय सबका सम्मान मान दिहू, आए तो तू रानी बनी रहू बिटिया, कौनो चीज के तुम्हें कबो दुख ना हुए। ठीक है मामा, जब ऐसन बात यह है तो हम तोहार बात हमेशा याद रखब कि हमार मामा काव कहि के पठाए रहे। ये मामा। ठीक है बिटिया, चला खाना वाना परोसा, खाई वाई। अब ना होई तो ससुर रोहिता तोहार अंगूठी छीन ले जात। ई महतरिया पुतौ सब हरामिन यहाँ चलाका यहाँ, केउ नाई ना कि चलाक ना हुए, सब चलाका यहाँ। अपने अपने के सब होशियारे बना रहा थी। कुछ दिन बाद। हे बेटवा, हमसे कौनो गलती भई हुए तो हमें माफ किहा बेटवा। हमरी बिटिया का लई जात बाटे, कौनो हमार बिटिया गलती करे तो माफ कइ देहा बेटवा। हम अपनी बिटिया की तरफ से तूसे माफी मांगत ही, हे बेटवा। हमार शीतल बिटिया आज चली जाती है हमका छोड़ के, हमार घर सून सून कइ देती है। अरे मामा, अरे मामी, हे मामा, आपन ख्याल रख्या, मामी के ख्याल रख्या। हाँ बिटिया, जहाँ रहू सुखी सुखी रहू, अपने सास के सेवा किहो, अपने सास के जौन कहिए उतना मानियो, जितना समझाए यही बिटिया उतना कबो न भूलियो। जा, हे भैया, हमरी बिटिया के कबो दुख न देहा कौनो। अरे मामा, अरे मोरी मामी। कहा जानी का रोवतिया हैं, जाती ना, इनकी ताईं हमरे फुटहू ना आँस गिरे, चाहे जवन होई जाए, चाहे जतना मामी मामी कह के फेंका रहे हैं, नहीं तो जा, हमार घर पाक भवा गई, हमरे घर के बला टली, हैं, नहीं तो। कहूँ से आवत रहे हमार शीतल बिटिया, एक लोटा पानी लइके दौड़ परत रही, "मामा पियासा होबा, लिया पानी पिया।" अब हमका के पाऊँ पूछे एक लोटा पानी, हमार बच्ची चली जाती है हमका छोड़ के। अच्छा हे, सुनता है, रोवावा ना बिटिया का। अब विदाई करा जाए अपने घरे, जानता है? शादी के बाद। हे भगवान, हमार मामा तो जवन कहत रहे, मामा तो कहत रहे बड़ मनई नहीं है, मुला ई तो घर तो जान पड़ता है राजा महाराजा का रहे। हमरे तो यकीन ही नाहीं होता है, इतने बड़े घरे हमार मामा हमार बियाह लाए के कई दिहिन। हमरे बड़ी डर लागत है घरे में, हम कैसे रहबे, कैसे ना रहबे, कुछ समझ में ना आवत बाय हमरे दादा रे दादा। हिम्मत जगह जगह देखत है, कैमरा लाग बाय, वीडियो चलत बाय, एलसीडी लाग है, एसी लाग है, यका सब तो हम सपने में नाय देखे रहन कब्बो। अरे दुलहिन, ये दुलहिन। का बाटे अम्मा? अरे दुलहिन, कौने सोच में पड़ गयू बहिनी? का भवा? हमें लागत है तू कौने सोच में पड़ी रहू। ये अम्मा, पता नहीं कैसे लागत है, जहन पड़त बा घरा काई कैसे लागत बा। हम घरा में हलते कहीं के से जियरा हमार हुआ तरह। तू आइ गई तब किंचन नीक लागत है अम्मा। ये दुलहिन, तू हिरासा ना, चिंता ना करा बिटिया, तू जैसे हमार बिटिया वैसे तू हमार पतुआ नाहीं, हमार बिटिया अहू। आज से तू आपन घर समझू ये बिटिया, तू रच्चा चिंता ना करा। ठीक है ए अम्मा, काव बने? आज पहिल रसोई हुए हमार, कवन चीज बनाई आज हम चली? ए दुलहिन, तुहे कुछु करे के नाय बा, तू चला अपने रूम में बैठा। अब खाना नौकरे बनाए दइहे ना, तो लाई चाहे तू सबके आगे थारी में परोस परोस दई दू बस। तुहे खाना वाना नाय बनावे के बा बिटिया। मुला हे अम्मा, नौकर बनइहे तो सबही कहे हमार बनावा खाए का, और तू कहत यहाँ नौकर बनइहे। अरे बिटिया, हमरे घरे का रवाज है, पतुआ खाना ना बनइहे। जब नौकर लगाए देहे खाना बनावे, तो कौनो जरूरी बा तू बनावा खाना? तू खाना ना बनबू हमरे घरे, तू सिर्फ आपन अपने शरीर का ख्याल रखा बस, जानती है बच्ची? ठीक है अम्मा, जैसे तू कहबू हम वैसे करबे, जानती है अम्मा। शादी के कुछ दिन बाद। मामी नमस्ते। अरे तू शीतल यहू बच्ची, तू कैसे आयु? अरे मामी, अबे 4 दिन भवा हमका गए, और तू भूल गयू, पठाई दिहू हमका तू। आय मामी? जा मामी, गजब भुलाई गयू। अरे तोरे दामाद जी लइके आवा है, अकेले ना आई यही मामी, कि अकेले आई यही। ढेर दिन होई गा रहा मामी, हम कहन मामा मामी की याद आवती है, चला घूम आई। हे भगवान, अरे शीतल, तू इतना मोट हार और माथ बिंदी और मूड़े में गजरा बांध के आई बाटू, ई सब असली आए कि नकली आए शीतल? चांदी सोने का आए कि सब आर्टिफिशियल लगा लगा पहिन पहिन आई बाटू? देखी तो सब सही में असली आ कि नकली आए तू पहिन के आई बाटू। भला इतना गंभीर गंभीर केहू सोना चांदी पहिन के हरदम टहरत है, जितना तू शीतल पहिन के टहरतिया है। हमें तो यकीन ही नाहीं हुआ तहा शीतलवा कि तो इतना सोना चांदी, चांदी के गजरा मूड़े में बांध के आई बाटे। हाँ मामी, सब असली आटे, नकली एक्को ना आए, आर्टिफिशियल ना पहिने यही, सब ठीक ठीक आए, सही सही। गले के हार जौन है सोने का या, माथ बिंदी सोने का या, चांदी का गजरा आटे। ई बताओ शीतल, तोहरे शादी में तोहार मामा कितनी रुपया खर्च किहिनी बतावा? का तुहे एक्को पैसा का शरम ना आवा शीतल? तू इतना गहना पहिन के बैठी यहाँ, इतना पहिन ओढ़ के घूमत यहाँ, यही में से एक गहना उतार के दे दिया तो उनके खोपड़ी पर के बोझ कम न होई जाए, खत्म न होई जाए, उनके खोपड़ी कितनी कर्ज लदी बाय। ई का कहती है मामी? हम दई दी तुहका यही में से एक गहना उतार के? हमार सास, हमारे आदमी पूछे हम का बतउबे मामी? का बतउबू? कह दू का जानी कहाँ हेराई गए। अपने सुख के आगे तू दूसरे के ना देखतिया है कि केहू और बाटे। तना पथु से तोहार बियाह गवन कीन गवा, सब भुलाई जाऊ तू। ये मामी, ठीक है, लिया एक ठी अंगूठी तूका दीत है, लिया रख लिया, अच्छा, सोने का आए। हाँ, लाओ, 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 ला, बहुत अच्छा बहिनी, लाओ। अरे शीतल, ऐसे ना, जब आयु, तब कुछ न कुछ जरूर लेके आयु तू ससुरे से अपने, हमका सबका दई के जायु, जानती है शीतल? एक अंगूठी तो मामा बियाहे में देहे रहे मामी के रही, ओका तो उठाए के मामी के दई देहन। अब हम काऊ भला मामी के ताई लाउब जब आउब, नया न कुछ दियब तबो हमार मामी डटिहैं हमका। ए शीतल, तू अपने घरे हमका सबका कब बलावती है यहाँ? अरे हमहू सबका बलाई लिया, गरीबे को देख लिया करा शीतल, कबो कबो। अरे मामी, जब तोहार मन कहे तब आऊ, का हम तूका रोकित है का मामी? जब तोहार इच्छा करे मामी ना, तब तू आ जाऊ, जानती है? ठीक है शीतल, आउब कहियो तोहरे घरे दुआरे घूमे टहरे, देखे तोहार घर केतना बड़ा बाटे। अच्छा ए मामी, हम चली थी आए, अब सबसे भेंट मुलाकात होई गए, मामो से मिल लेहन गए, अब हम जात ही घरे आए। ठीक है शीतल, जा अपने घरे खुशी खुशी रही आए। ए जी, कहा तो एक ठी बात बताई तुमसे। हाँ हाँ, काहे नहीं, बतावा शीतल, कौन बात है बतवैया है तोरे मन में गूंजती है, बतावा तो। वो का है ना, जौन अंगूठी पहने है ना अंगूरी में, वो अंगूठी मामी हमसे जिद कई के मांग ली। हम कहन ना बताउब तो तू पूछबा, यही से हम कहन लावा तुमसे बताए दी। अच्छा अच्छा, चला ठीक है। वैसे तो तोहार घर इतना बड़ा नाय रहा कि जितना बात तोहार मामी बोली ही वो हमरे काने तक ना पहुँची हुए। सारी बात हमरे काने तक पहुँची ही शीतल। ला, तू अपना से बता दू हमें, हमें बहुत अच्छा लाग। अगर ना बताए होतू ना, तो हमें बहुत दुख पहुँचत कि हाँ, हम सुनेन और तू हमसे ना बतायू। चला, कौनो बात ना, दइ दिहू अपनी मामी का, दिहू तो दिहू। इसे तो मम्मी बियाहे के पहिले तब्बे कहतिन रही ही कि लड़की बहुत दिमागदार है, संस्कारी बा, बहुत सुंदर सुशील घर के लड़की है। यही से मम्मी तुहें अपने मनपसंद के बहू बनाई ही आपन तुहें। जानती है, तू हमरे मनपसंद के ना हो, मम्मी के मनपसंद के हो। बहुत अच्छा किहू जौन तू हमसे बताए दिहू इतनी बात। बहुत अच्छा किहन बताए देहन अपने आदमी से। अगर ना बताइत तो हमारे आदमी यह कहते कि तू हमार मेहरारू है कि तू हमसे झूठ बोलियो। लेकिन अब आज के बाद हम अपने आदमी से कौनो बात न छुपाउब, न अपने सास से छुपाउब। चाहे जवन बात रहे हमरे दिल में, हम सब कुछ बताउब अपने घरे में। केहू से बात छिपाउब न कौनो। काव भा शीतल, कुछ सोचे लागू का? नाही जी, हम कुछ सोचत नाहीं, नहीं है कहत ही। हम डेरान रहन, यस न होए तू कुछ बोला, जौन मामी का अंगूठी दे दे। लेकिन ए जी, तू बहुत ही अच्छा इंसान बाटा, अपनी मामी का अंगूठी देहन, तू हमका कुछ ना कहा। ए तो यार, नहीं के तू काहे हम परेशान यहाँ? हम तोहरे मामी के बकतहिए सुनेने। अब उनके बोलिया से, उनके मंगबे तो जेके मनो न कहत रहे दइ दे उठाए के। का करबू, चला कौनो बात नहीं, तोरी तो हम नई अंगूठी बिहान लाए दियब। अच्छा, तू परेशान ना हुआ। अरे मामी, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और ठीक रहू? हाँ मामी, हम ठीक रहेने, तू भले रहू? हाँ बिटिया, हमहू भले रहेने। समधिन जी ना बोलती हैं, बगल खड़ी होइके मुस्कियाती हैं। अब का बोली भाई, तू बिटिया से बहिनी बिजी यहाँ, अब बिटिया से बतला लिया तो वही लागे हमार तोहार हाल चाल हुए। और बतावा, हाल चाल सब भले हैं? हाँ हाँ, सब हाल चाल भले बा समधिन। आपन बतावा। हमहू कहन चली ऐसे घूम टहल ली, आई रहन कुछ काम से, कमो नाय भवा, हम कहन का रोज चली बच्चिन खिया रुकी। असो तो चाही ना रुकी, हमरे सबके केहू बिटिया खिया रुकत नाय। अब इनके मामा सुनिए बहुत बोलिहैं, लेकिन का करी, फिर आवे के परे। हम कहन चला यहीं बच्ची के घर बा बगलिए, यहीं रुक जावा जाए। ए, नहीं नहीं, ठीक बा, जाना अपने घरे में बाटू, कौनो दिक्कत ना, जय दिन मन कहा तय दिन रहा, केहू भगावत है तुम्हें सबका? अब आई बाटू तो रहा एक आध रोज, दुई रोज, तीन रोज, तो जाए आपन। या दुलहिन, लइ जा बिटिया, फिर इनका कमरा वमरा देखाइ दिया, अपनी मामी का, अपने भैया का, अपन सबही पहुने बैठे, खाना वाना नौकरन से कह दिया कि इनसे नीक के बनइहैं, कह दिया आज हमार मामी आई हैं। अच्छा, ठीक है अम्मा, चला मामी, चला तू का रूम देखा दे, अपने रूम में पहुना बैठा। ये मामी, ई तोहार कमरा आटे, अब यही में अपन पहुना बैठा, आराम करा सबही। अच्छा, ठीक है बच्ची, जा तू अपन काम करा, हम चली तई दूर से थकी मानी है, एक इंच आराम आराम कैली, जात ही मामी फिर। अरे अम्मा, हमें तो ऐसे लागत है ना, शीतल दीदी बड़ मनई के घरे ना आई है, राजा के घरे आई है, राजा के। इतना बड़ मनई बाटे इनके घर के मनई। तू तो बेटा इतना खुश होत है, तोहरे घर दुआर रहा, तोहरे किस्मत जाग गए रहा। खाओ, तू खुश होत हा, तू एकदम से बेवकूफ हा। ई तो ना सोचत है, आज ही कल अपने घरे, कौन हुई तोहार घर आटे? जौन ई तो शीतल के घर आटे, शीतल रानी बन गई। अब हमें तुम्हें थोड़ा राजा रानी केहू बनाए दे। हाँ ए अम्मा, बतिया तो ठीक है कहती है, जाके तो अपने सबका अपने घर ही बा, हियाँ कहाँ रहे के मिली। मुला ए अम्मा, जहाँ जाओ तो बेरी ना, कुछ ना कुछ माल पानी हियाँ से लेहे चला जाई। आए? ऊ कैसे रोहित? बतावा, हमें लागत है तोरे दिमाग में कौनो न कौनो खिचड़ी पाकती है। अरे आखिर बताओ, बताओ अपन आइडिया, कौन आइडिया लगावत है बेटवा? अरे मामी, खाना तैयार है। भैया, चला, चला सबही खाए वाए लिया, तो वही लागे आवा सोवा। का शीतल दीदी, तुम्हें कुछ देखाई परत है कि ना अपनी आँख से? अपने घरे कितनी समस्या खराबी है, ना अपने घर में ना टीवी है, ना पंखा बा, ना कूलर है, ना बिजली बा, यक्को कुछ बाटे हुआ। तो अपना आए के हियाँ ऐश के जिंदगी जियती है, महलों का रानी बनी यहाँ। कुछ देखाई परत है तुम्हें कि ना कुछ? अरे तो भैया का करी, हमार ससुरार हुए, एमा हमार कौन दोष बा? ई हमरे सास ससुर के बनावा घर दुआर आटे। भैया, हमार थोड़ा बनावा आटे, जौन अपने घरे के रानी बनी यही। अरे तो दीदी, तब का आफत तोरे सास ससुर के या घर दुआर तोहार माँ तोहार ससुरारी है, कुछ तो मदद कर सकत हूँ, ज्यादा ना कुछ दिया, एसी, पंखा, कूलर, ये सब तो घर पर पहुँचवा सकत हूँ कि कुछ तू कह ना सकतू। इतनी बड़ मनई बाटू। एका जान लिहू दीदी, अगर तू ना पहुँचबू, तू ना मदद करबू हमार, तो हम कौनो न कौनो दिमाग लगा के जीजा जी से बात जरूर करब। जान गऊ कि नाय? अरे नाहीं नाहीं भैया, उनसे कुछ ना कहा तू अपने जीजा से। जानता है, हम कोशिश करबे, हम पूरा तुम्हें व्यवस्था कइ देबे तोहार। या भैया, या मामी, चला सबई खाना खाइ लिया, भैया तुहू चला। आ जौन है बिहान जब सुबह जाए लगबा अपने घरे, तो हम 40,000 रुपया धरे ही दे देबे, और जौन मन के जाए जाए अपन अपन लइ लिया जाए सबही। आए? ठीक है बिटिया, चला चला फिर बिहान हमें दे दू, जाए लागब तब तोरे भैया के ताई खरीद देबे एसी, कूलर, फ्रिज, पंखा सब, जौन जौन इनके मन कही। कुछ दिन बाद। अरे दीदी, तोरे लगे हम कुछ काम से आएन, बुरा न मानो तो कही। कहा, कवन काम है भैया, बतावा। अरे दीदी, हमें 50,000 रुपया चाहत रहा, अगर आप तोरे लगे हुए तो दिया, कुछ मदद किए कइ दिया दीदी, बड़ मनई के घर के पतुआ आयु, कुछ हमहू के दइ दिया दीदी। चला ठीक बा भैया, जब तुम्हें 50,000 चाही तो लिया हम तुका दीता है, जा। ये भैया, लिया 50,000 रुपया ठिकाने धइ लिया तो लइके जाए, अच्छा? ठीक है दीदी, बहुत अच्छा काम किहू जौन तू हमका 50,000 रुपया दइ दिहू, तोहार एहसान कबो न भूलब दीदी। अच्छा दीदी, हम जात ही, हाँ, नमस्ते। नमस्ते भैया, जा। हे भगवान, हम तो कहन बहुत सुंदर सुशील संस्कारी पतोह लावत ही, मुला हम तो ना जानेन हमार पतोहिया चट्टिन बाटे। तोहार तो चोरी आज पता लाग, तू हमरे चोरी चुप्पा ससुरे से नैहरे के रुपया पठवती है का? अरे नाही नाही अम्मा, ऐसा कौनो बात नाही ना, हम बिल्कुल चोरी ना केहे ही है अम्मा। एक गलती तो हम केहे ही अम्मा, हाँ, कि हम बिगर तू सबसे पूछे अपने मायके वालन का हम रुपया दे देहन। मुला हे अम्मा, हम चोरी ना केहे ही अम्मा। हे अम्मा, हमू पैसा देहे ही, जौन हमें खर्चा के ताई, हमें अपने खर्चा के ताई जौन देहे रहे है, वो हम वही रुपया देहे ही, और बाकी रुपया हम उनका अपने मायके वालन का कुछ ना देहे ही। हम वही अपने खर्च वाली रुपया देहे ही बस। हाँ, हाँ, चला, चला, हमें सिखावा ना। अब तू मुँहे पर पकड़ लेहन चोरी ना, तो नीक नीक चिकन चिकन बात चपर चपर बतलाबू। भिखमंगा के घरे के बिटिया अमीर के घरे आई गयू ना, तो तोहरे अब दुनिया भर के लालच बढ़े। नैहरा वाले रजवारा बन जाए, ढोए ढोए पहुँचवा दियो तू नैहरे के सब कुछ। तू आज का आज, अभी क अभी यही लगते हमरे घर से भाग जा, तो तोहर हमरे घरे कौनो जरूरत नाय ना। जान गऊ, चोरे मनई के जरूरत नाय ना। आज का रुपया पैसा दियो, बिहान का न जानी का का तू उठाए के दे दिया अपने भाई का, चुप्पे से बलाई के। अरे अम्मा, तू ई का कहती है शीतल का? यस ना कहा अम्मा, तू तो अपने मन का सुंदर सुशील संस्कारी पतोह खोज के लाई रहू, तोरे मन पसंद के बियाह केहन, तब तू आज शीतल के ऊपर फेर उठ गऊ, गुस्साई गऊ। हे अम्मा, यस काहे कहती है? शीतल के ऊपर इल्जाम ना लगावा, शीतल चोरी ना केहे बाटी। ये बेटवा, हम मान ना सकित। जब ये हमार मनपसंद पतोह रही तब रही, अब हमार मनपसंद पतोह नाय ने, ये हमरे चोरी से यस करती हैं, इतना इनका हिम्मत। हाँ अम्मा, तोहार बतिया मानत ही, लेकिन वह फालतू पैसा उठाए के ना देहे बाटी शीतल, जौन हम इनका खर्च की ताई देहे रहने, इनके खर्चा के ताई, वह पैसा अपने भाई के देहे बाटी अम्मा, फालतू शीतल का बिगड़ा ना। अरे बेटवा, तोहार बतिया हम मानत ही, लेकिन चोरी तो चोरी न हुअत है, चाहे हमार दिए, चाहे अपने लक्का रुपया दिए, आखिर घर के तो रुपया रही, कहूँ अंते का रही, वो रुपया रहत तो कौनो काम में न लागत। अब इनका खर्चा लागे तो कहाँ से रुपया पइहें, बतावा? उठा के दे दिए अपने भैया का। हाँ अम्मा, तोहार बात समझत ही, लेकिन शीतल के ऊपर इतना गुस्सा ना, जब कौनो चीज अपने नैहरे का शीतल पठाई ही, तब हमसे ओका बतावत रही ही कि हाँ, आज ई चीज हम अपने नैहरे का देहन, अपने भाई का, अपने बाप का, कौनो यस चीज दिही ही तो। जानती है अम्मा, शीतल कबो चोरी ना किही हमसे। लेकिन अम्मा, हाँ, हम जानत ही, थोड़ा गलत तो करबे भाई शीतल, लेकिन आज हम मामा के लगे गा रहन, मामा से मिल के आवत ही। जानती है अम्मा, जानती है अम्मा, मामी का, मामी के बेटवा का सारी करतूत मामा से बताए के आवत ही हम, सब बताए के आवत ही, ऐसे ऐसे करत है सब ही। हे जी, तो मामा जी का कहिनी? कुछ कहिनी कि ना कहिन मामा? अरे शीतल, तू रोवा ना, परेशान ना हुआ, मामा तो बहुत बोलिनी, मामी को बोलिन, अपने बेटवा को खूब बोलिन, जितना सुनाए पाइन उतना सुनाइन, चार छह झाड़ बहुत सुनाइन। जानती है शीतल, धमकियो देहे हैं मामा कि आज के बाद वो दू जने हियाँ देखाए न परिहें, तुम्हें परेशान कबो न करिहें। शीतल, तू परेशान ना हुआ अब। तू ये शीतल, परेशान ना हुआ, तू चाहे जवन कबो काम किहू, सब हमसे बताए के किहू। एक ही वजह से तोरे साथे हम दुख सुख में हमेशा ठाड़ रहब शीतल, तू चिंता ना करा। ठीक है बेटवा, जब तू इतनी बड़ी बात कहत हा, यस कहत हा, ऐसे नहीं से नाय, तो हमहू मान लीता, लेकिन एक दाई हम दुलहिन का छोड़ दीत है, अब की ना छोड़बे का जान लेहा बेटवा, कौनो चीज चोराए के हियाँ से पठाई तो। ए शीतल, आज हम तुहें बता दीता, ई तोहार घर आटे। अब हमरे दुई चार बेटवा और ना बैठा है बहिनी, जानती हा? तुहें एका बहुत अच्छे से चलावे बा, बनौबू तो बहिनी, बिगड़बू तो, जानती हा? तोहार आटे, आपन बनौबू तो तोहरे बने, आपन बिगड़बू तोहरे बिगड़े, दूसरे के ना बिगड़े। ई तोरे सास का, तोरे ससुर के अमानत या, तोहार ससुर पूरी जिंदगी कमाई एमा लगाए हैं, अब अपने गद्दी पे अपने बेटवा के बैठाए के गए हैं। ये बहू, जानती हा, तुहें हम बहुत नीक समझ के अपने बेटवा के साथे बियाह केने, तोरे मामा से एको धन ना लेहने कि जौन है हमें अच्छी पतोह चाही, संस्कारी चाही, हमार घर संभाल लिए आई के। हे अम्मा, तू हमें आज माफ कर दिया। आज के बाद हम वादा करते ही तुसे, कब्बो कौनो काम बगैर तुसे पूछे हम करब ना। ये अम्मा, जानती है, एक दाई तू हमका माफ कर दिया बस अम्मा, एक दाई हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब आज के बाद हम कबो ऐसी गलती ना करबे। तू गरीब घर का बिटिया रहू शीतल, वही ताई तुहे लाइन के अमीर घरे अउबू, जौन है अच्छे से रहबू, अमीर घरे के पतोह बनबू। ये शीतल। हाँ तो भैया बहिनी हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाया। और जे केहू चैनल पर नए होए, सब्सक्राइब कर ले जाए लाल घंटी दबाई के। और ये बहिनी भैया हरो, हमार वीडियो ना आप सब ही देखा करा, जैसे प्यार दुलार आशीर्वाद पहले देत रहे, वैसे फिर दिया करा बहिनी भैया हरो। हमार वीडियो अब रोज पहुँचे आप सबके लगे तक। अबहीं तक का बहुत बिजी चलत रहन, यही से वीडियो ना बनाए पावत रहन, लेकिन अब वीडियो हम कोशिश करब आप सबका दिए का अच्छा अच्छा मनपसंद आप सबके। या बहिनी भैया हरो, हमार वीडियो देखा, बहुत मेहनत लागत है, तोहार बड़की जिज्जी यही परेशान होइ जाती। अब यही पे वीडियो खत्म करे चलते ही, अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए बहिनी भैया हरो, राम राम।